ए पतरकी, पतरकी, सुनात ना न का तोका? बैठे बैठे खाली खाए थारी के भैंसियन के नाईं। तोसी ना सुनात, 10 दाईं बुलावत है यहाँ। का हुआ है? का करत हो अब ले तू? झाड़ू लगावत रहे। झाड़ू लगा तो बर्तन माजी धरा बाटे, कब होए कमवा तोहार? का जानी केतना इनका काम उधिरान रहा। दिन भर का शरीर उठांग फैलाए के मोबाइल ले टीपत रहा बुढ़वा तो दिन यहाँ। का जानी कौने घरे इन्हन लइयान काई देहेन हमका। टुटहा टुटहा भगोली हो गल। ई कुल के मारे घरे आउ है। ए कपड़ा धो, धोवा। खाली बैठे बैठे जब खाबू तू। कैसे ऐसे रह जा, कैसे रहा करा? बड़की सास भई हउ, ऐसे मुँह खोल के बैठी जाऊगा। 10 मनई तोका देखत नहीं, नहीं देखत। तबे बर्तनवा माज ले, तब जवन है पछारे थी। का पछारबू तू? एक काम करबू, एको काम करी नाहीं से, तू खाली दिन भर बैठी रह, दिन भर मोबाइल टीपत रहो। ले, सुखा चुवाई ले। अगले भरो तब मर जब समझ में आए तब। चली बात करो, खाना बना भूख आ। तू अबहीं कपड़ा धोए के लौटी हऊ, हैं? का करी? कपड़ा धोए तू लौटबू, कब हमें नाश्ता मिले? अबे बर्तन माजे है, और जवन है। कोई घंटा मोबाइल में, "हेलो माई, कैसे बाटू? हमार बूढ़ा ऐसे करत है, नहीं करता हूँ बैठ के, और तो कुछ करे ना होबू।" बुढ़िया पता नहीं कहिए मारे। जा, हमें नाश्ता लेके आओ, तुरंत भूख लाग बाटे। देर लगाओ 10 घंटा से। तो हो आई के पड़ के ना, तोरे माई ने तो हमें तो सीलो सीलो कर दी, जा तू होका ले तुरंत आवा। तुरंत होका लेके हम पी ले, बहुत हाँ, बा माई। होका धरे के कहूँ धरम बाप हरवा के। लेके आवा तुरंत। कौन लेके आऊ बेटा? अपने माई के पकड़ के बैठा ही नाते। अरे आवत ही। कैसे आवत अपने माई के सोहरावे, तोर माई मार खाए हैं लागता। होका ले तुरंत आवा। तू भाई 6 महीने वाला हो गया, होका हमें दे पहले ता, तू हमें होका दा, दा होका हमें दे पहले, यहाँ बैठे ये काम बा, बैठे पहले, बैठे। और तू 6 महीने वाला हो गया, अंगुरी पिया था, हाँ? अंगुरी पिया था तू। ए दहिजरू नाती ने कन्नी का सुलगाए हैं इन्हें, धुआं फुआं निकलता ही ना है ब्याम। जा हरा पिए तो हईन, अपने माई दे तोहार माई पी ले। घरे कुछ हइये ना त कनी क्या हम पी। खाए लाग हईन बना होई ना, सब थूसा थोई को बकाए दे, बकाए दे। तो एक घंटा लेके आओ, आवत लागत है। हला ले। ये क्या बनाए हो? परेठा। तू जा हो तबई। जा हो, देखा नौटंकी चलाई लागे। अरे का भा? देखो तो मैं छछन नौटंकी चालू हो गई। का मम्मी? अरे नौटंकी चलत बाटे है। चक्कर आई, बेटवा गिर गए। चक्कर आई, कैसी चक्कर? एका कढ़ाई रोज खा के चक्कर आवत बाटे है। उनका रोज चक्कर आज 2 दिन हो गयो खाए ना आए। जा ना खाए, जा खाई ले। चलते ही खटिया बिछाओ, रच के हवा लागत होला रे। बुढ़िया जवन है ये हमके परेशान कर धाई देत पूरे दिन। का बताई। मैंने रच के हवा का लागत बता, का? खटिया के दुकान बिछाऊ है? तो का करी? का करी, हमार खटिया बिछत रोज रोज ना? रोज तार बिछत त हम कहाँ जाई? तू छते पे जा सो, और कहाँ सोबू? छते पे जाई। नीचे रोज रोज मनई सामने तू सोबू जो। नहीं बाटे ही है। नहीं गाँव दस देखी तो डायरेक्ट खबर ले जान तो आज के जमाना में केहू ना, भीतर आज ना जमाने होला। मुड़े कांड करबू हमरे तू। उठा मार खटिया बिछे ऐसे। हटा ना, ढकेल ढकाल दे, जानू कि नहीं? जा ऐसे। आई बैठ गई ना, खटिया बड़की दादी भई है हो। बुढ़ाई के भाई हम लगा के मुड़े जाए के बेरिया केहू न जाने, हंस अकेले चल जाई। ए इंगल के मम्मी। का हुआ? अरे गाँव सब अपन पेंडा पारत हैं, ऊ करत हैं, अपने माई बाप के श्राद्ध करावत हैं इन्हें। हाँ। हमहू का कुछ कह देई। तो तू तो हो जातन करतन के हर के का? तो जाई पंडित जी के बुला लियाई। हाँ जा बुला लिया, हला ला बल्कि पैसा देत है, लिहे जा। दा पैसवा दा। कितने में हो जाए? अब भाई पंडित जवन ले का 1000 एक से कम लेंगे का पंडित जी? पंडित और दहिजरा के नातिन आजकल खब्बू निकल गया है, हला अरे ला। पंडित के कहाँ लेकिन सब धरे जा घर खर्चा पानी के हला तो लग जा। कितना भाई? 1000 से ऊपर बा। अच्छा चला ठीक बा। ए एंगल के मम्मी। का हुआ? पंडित जी के बुलाए है, पंडित जी आवत हैं। और चटाई उटाई बिछावा, यही कुल हो जाए जौन होए के रहे। हाँ, ठीक बा, कि तोहू जा नहाए धोए ले, चकन नहाता है। अच्छा, चला, ठीक बा, हम नहाए धोए के आवत है, तू चटइया लेके आबू, पंडित जी यही हाँ, हम जात है, लेके आओ चटाई, जा। आवा गुरु। ए, ही पितर पखिन चाट खात हा, देखत ही मोटाई देखत। ए, पितर पखा जानत हा, रोजे आवत तब मजा आवत। हम तो सोचत ही कि हर महीनवा में पितर पख परा कराई। निक निक खाई। ए, का कहा, कहा गुरु, देसी घिउ महकत बा। पंडित जी, पाला जी। ए, खुश रहा, खुश रहा। उतर जा, पंडित जी। गुरु जी उतरा। पता पकड़ी का आपके? नहीं, नहीं। आओ, बैठे, बैठे पंडित जी। साइकिलिया खड़ी करे गुरु। ऐसे ऐसे खड़ा कर दे। ए, लगाइ देत ही। पहली बार श्राद्ध करे चलत है ये, हमें बहुत कुछ जानकारी बा नाई। ई तो गउँवा में हम देखे हैं, सब करत रहेन हैं, हमहू के ध्यान आई। हम कहे कि भाई कम से कम महतारी हैं, आत्मा के शांति मिल जाए उनकरे। सही सोचे, सही। बहुत सही सोचे हैं। बहुत दिमाग बा। हाँ, ऐसे बहुत संस्कारी लड़कियां हैं। कुछ करे के ज्यादा ना है ने। हाँ, पंडित जी। खाली जितना बढ़िया तू खाना पीना अपने महतारी का खिलाइ देबा। हाँ। पिंडा दे देबा, खियाइ देबा। हाँ। जितना बढ़िया दान दक्षिणा दे देबा। जी। उहे महतारी के लगे तोहरे पहुँच जाए। हमार महतारी रहेन, हम तो यही चाहे थे, वो संतुष्ट रहे सब दिन। उहे जितना बढ़िया चीज हमें खियाइ देबा, हमें ब्राह्मण पंडित के। जी, जी। उहे वो तोहार महतारी पाइ जाई हुआँ। तो ए हो, तो सुनबू, तो सोचत है ये। वही अपन मतलब थोड़ा बहुत कार्यक्रम कइ के हटाइ दे। सुना पहिले, ई पंडिते वाली बात ना आई, हमरे महतारी वाली बात बा, ठीक बा? अरे। और सुना पहिले, हम सोचत है ना, पनीर बनवाइ दी, पूड़ी बनवाइ दी, नाही जैसे कहा मशरूम लेते आई। हाँ। बनाए है, ऐसन बात ना। बस ये उठा खियाबू पंडित जी के। अरे, सबेरवा बनाए है, अरे, तू गरा पंडित बोलावे तब पहिले तो पंडिते भोग लगाई है, वो तो पहिले अरे, खाए ना है, टेंशन जिन ले। नाही हो, जाई लेते आई है, कम से कम पहिले पंडित जी भोग लगाई है, तब पहिले वो खाई है, समझा, तबे महतारी के लगे पहुँचे। सुना पहिले, तहार माई बड़ा निक हमरे साथे नाई किहे रहिन है, रोज झोंटा उपाड़ के मारत रहे, आधा बार हमार झरि गयो वैसे। तब का खियावे चाहत हऊ? तू ले जा पंडित, हम जौन बनाए है उहे खियाओ, और उतना बढ़िया भोजन केहू दुआरे न पाए होई। हाँ। हाँ। तब जा लेके आओ। ए, रुक जे, आवा त है राजू, ये तो आंवला भा खाए बीते। निक निक चीज बना बाटे, चाँप खाया या भाई। करा राज की। जल्दी क्या? पड़ोसवा दूसरे खिए चले। कितना चापबा? चापत ता सबेरे से आज। पिंगल कम्मी, ए लइका आवा। का करे लागू हो? लइके तो आवत है। काव काव लिया आई? अरे पंडित, नून काव लिया रे? नून, मरचा, भौरी। ए गुरु। ई बताओ, ई नून मरचा भौरी खाइए पंडित जी? पंडित, इनकर माई बड़ा निक हमरे साथे नाय किहे रही। हमके जितना ही सताए रहे, वैसे मरचा मुरई खिया के ए दुल्हन। हमार बदला पूरा हो जाए। अरे ई खियाबू, स्वर्ग के गई है ना। हाँ। ये बढ़िया बढ़िया लिया आए हो तू। ऐसे बढ़िया उनका कुछ भाउबे न करे, मिर्ची के नाई रहबे कि अगिया अंगार खाए खोए खाए तो उठ जा। ई है मरचा और नमक खियाउबे पंडित जी के। नहीं, अब एक लोटा पानी धरे है। पानी पियाउबे तई? हाँ। अरे, तोहार सास जान ला चुड़ैल होइ गई, अब एका खाए हो। ना पाए हैं अब। होइ गई। कुरकुरो ले ले क्या? चाँप दे भाई। अरे, दो ये ले लेता ही। अरे, राजू, ये बेइज्जती करावत है, चला। चला। ए, हे पंडित जी, रुका, पंडित जी, रुका, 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 बैठा, बैठा, कुछ ना। का है, बताओ, बताओ। तोहार माई चुड़ैल भाई ना। अरे, नाही पंडित जी, ऐसे जिन बददुआ देत जा। अरे बताओ का बात बा? अरे नाही बैठा, हम अरे हम एका खाब। ए भैया, कुछ दर दक्षिणा हो दे दे, हमसे चला जाए। हाँ, कम से कम जानता है ना, शांति से। अरे लेकिन पंडित जी, आप ऐसे गुस्सा जिन जा, भोजनवा कइ लेता पंडित जी। अरे हमसे कइले तू दक्षिणा दे दे, हमसे कइले जवन वही कह देबे तो उनकरे पास पहुँच जाए, खाए पी ले। No, no, no. अरे बड़े मेहरारू समझावा रहा, तो मेहरारू ठीक ना है ने। उनकरे साथे बूढ़ा कहे रहे तो बदले के भावना हमसे सबे से लेता है, खाना पीना खिया के मरचा खियावत है, नमक। अरे, हमसे खाए पी ले। अरे चला, पंडित चला, कोनो दिक्कत ना। इतने रुपया में तो हम उनका सब लोग भेज दे। आओ। चला पंडित जी, पा लागी।